क्रीम ले ला, क्रीम, जे एकदम करिया होए, एक महीना में गोरा होइ जाए, ले ला क्रीम। आओ भैया, क्रीम ले ला। का बेचत है? क्रीम बेचत ही है। कवन क्रीम है? ऐसन क्रीम बेचत ही ना, जितना तू करिया बाटे ना, एक महीने लगाबो ना, एकदम चमके लगबा, गोर होइ जाबा। आ ना गोर होब तब? ना गोर होबा, एक महीने बाद फिर आओ, हम देखे। ठीक बा, अगर ना गोर हो त पैसे डबल लेब, जान लिहे। हाँ, हाँ, पैसे तोहका डबल दे देबे। ठीक दा। ला पकड़ा। लावा। कै रुपये भाई? 500 रुपये। ई महंग देत है। हाँ, तो गोराऊ जाबा 500 रुपये में। ला। एकदम लवंडा होइ जाबा। ये तो 20 टा है, ये 500 दा। पढ़े यहाँ लागत बा। हाँ। ठीक बा, जात ही ना, एक महीने बाद आउब हम। ठीक। हाँ। का हो भाई, क्रीमी लगाया? हाँ, लगाए है, लेकिन गोर नाई भवा जेका हम लगाए ही। पूरे एक महीने लगाया ना नियम से? पूरा एक महीने लगाए, चला हम दिखाई दे, गोर नाई भवा, हमार पैसे वापस कइ दिए, जान लिहे। चला दिखावा तो भाई, हम गारंटी ले रहे। आवा दिखाई। चला। आवा। यह बा देख ले, हम भैंसी के लगाए, एक महीने लगातार एकर लगाए है, आज तक करिए बाई। अरे एकदम पागल है, मनई के लगाओ चाहे भैंसी के लगाए, भैंस गोराए? नाई, गोरेपन क्रीम रही, गोर होए के चाहे, हमार पैसे डबल द। पैसा ना मिले। नाही, हमार डबल पैसे द, कैसे ना दे, हमार पैसे दे जा।